अरे जिज्जी, किचनमा में अकेला अकेला का करत हिउ? अरे ललका बहिनी, का तुहें बताई, जब से वो नंदियो आई ही ना, उनके जौन दुइ ठो सपूत हैं, अरे कुल दहिजरा के पूत एकदम जहुआ हैं, का कही। कुल नौका नौका जौन गिलसवा बर्तनवा बा, कुल जुठरतै रहल है, और माजत माजत हमार दम निकल जात है। और चट्टियो हैं सा, कुल कमीनवा एक नंबर के। का भय जिज्जी, काहे अस कहत हो, का होइ गया रहा? अरे बहिनी, तब की आ रही, दुइ तीन गिलासा हमार गायब होइ गए, दुइ ठो कटोरियो और तीन ठो चम्मच। वही नाते सोचित अब की कुल बर्तन आपन चरुआई के धई देबे कि चोट्टिनिये फिर ना ले जाए पावे। ये भौजी, भौजी, का करती हो घरा में? आओ तनी बहरवा आओ, बैठो हमरे लगा। देखा ललका बहिनी, एक जनी महान ही, इनके लड़किया मारी के कचुआई देहेन, वो कहती आओ हमरे लगा बहरवा बैठो। सुन ली दादा, ना तो वो बूढ़ा जाके पियास होइहैं। का हुए हो बहिनी, का बलाई है? अरे आवती भौजी, हमरे बगले तनी भर बैठती तू, का करत रही तू घरा में? अरे का बगले बैठी, जौन तोहरे लड़कवे खाए खाए बर्तनवा कुल छितराए रहन, उहे कुल माजत धोत रहन, और का करत रहन? ये भौजी, रक्षाबंधन के त्योहार खतम होइ गए, तो अब सोचत रहन चली हम अपने घर के ओर, बलाई ली अपने सैया के जाई। अरे कुछ देबू भौजी जब हम जाए लागब? अरे काव दी बहिनी, अरे 1000 रुपया नगद, एक ठो साड़ी, तुम्हारा रक्षाबंधन एक दिना दवाई दिहे रहन तहरे भैया से। अब काव दी, हमहू चले चली का तोहरे संघरिया? अरे ये भौजी, पहिले से तू अब तनी कंजूस होइ गई हो, यस कंजूसी ना करो। अरे हम जाब ना अपने ससुररिया, तो तोहरा ही लोग के नाव बदनाम होई कि नैहरवा से कुछ ना लेके आई तो। या बहिनी, जौन हम्मे देवे के रहा हम तो दे दिहन, जाओ अपने दादा माई से कही के काहे नहीं लेतू, हमही के एक ठो काहे पियरे है तू। अरे बहिनी लोग का बताई, या भैया से कुल रुपया चूस चूस गड्डिया ही अपना, और कहत ही जाके दादा माई से ले लियो। ये भौजी, तू तो वादा किए रही कि तोहरे बेटवा हुई तब एक झुमकवा हम्मे दियबू, और तोहर बेटवा बड़ा हुई के घोड़ा यस होई गए, और अबहीं तक तू हम्मे नाई दियो, अरे कहिया दियबू? अरे का करी बहिनी, बड़ी परेशानी बना तो तुहा दे दीत। अब चलो कौनो बात नहीं, अब बेटवा के जब बियाह करब तब तुहा वही लागे हम झुमकी दे दियब। दियब, हम कहाँ कही थे कि नाई दियब? अरे तो अपन ही वाला पुरान धुरान दे दे, हम कहाँ कही थे कि तू नवा दे दियो। अरे हमरे कहाँ बहिनी झुमकी उमकी बाटे, जौन तू कहत हो, हम कब देखी है पहिनत? अरे तो हई के कहो तीन तल्लहिया झुमकिया, तोहार नाई हुए तो। अरे लाओ दादा, ये कहाँ तू पाई गयू? हमरे नहियरे के हुए। अरे एक जने से मंगनी मांग के हम पहिरे खातिर लाए रहन, तू टटुअरत रहत ही जहर वहर। अरे जब तोहार नाई हुए तो दई दियो ना, काहे किनरावत ही तू? अरे दूसरे के मंगनी मांग के लाही दादा तुहे दियवे खाती, जेकर मांग के लाही तेका हमें दियवे के नाई है। अब वो असली नाई हुए, रोल गोल के हुए। अरे तो चाहे ले लो 1000 2000 हमसे, हम ही दे दियो, जब तोहार ना हुई हम तो कह देब सोने के दिए हैं हमार भौजी। अरे नाई बहिनी, हम नाई चाहे तोहार 1000 2000, हम अपन इज्जत गवाइब, जेसे मांग के लाही तेकर ले जाके तेकर धन सौंप दियब, काम खत्म। देखियो ललका बहिनी, यह कमवा हमें बहुत बुरा लागल। हम एक रोज का नहियरे का गएन, ये पूरा घर चारों ओर हमार टटुअर लिही, धरे रहन तकिया के नीचे सहेज के हम, अब पलट के खोज लिही, दई देवे इन्हें पहिरे के, इनका हम ऐसा घट ले रहा था, कुल लिल्लान रहा थी। अरे जिज्जी, तुहें आपन बक्सा में ताला मारी के धरे के रहा तो तुहू बेवकूफ मनई तकिया के नीचे धरे रहियो। देख ले यह ललका भौजी, एक ठो झुमकी का मांग लिहन कि दे नाई पावत ही, कि एक ठो नंदी बाय दे दी वका। अरे ललका का देख ले, जब अइबू तू ना कई, ना काने में ना गटई में पहिरे रहबू कि जा मांग पाई जाबे करब। अरे तो हमरे इतना बाढ़ा तुहे दे दी, तोहरा मर्द तो कमात है, वही बनवाए लियो। अरे बहिनी लोग का बताई, पाई गई हमरे भैया के सोझ कमैया धरत ही ओकर कुल सहेज सहेज, तो अपने के सबके समझे ही। अरे अच्छा चलो भौजी, तू कुछ नाई देबू, तोहे पितरिया के परतवा जौन तोहर धरा बा उहै दे दिहू। जा बूढ़ा हमार देखिए खुश तो होइ जइहे कि कुछ तो हमार पतोहिया लइके आए। अरे नाई हो बहिनी, तू जाए लागी तू घरे हमार उठाए लइ जायू कि तोहर बूढ़ा देख के खुश होइ जाए घरे उठाए लाए। अरे अब यह कुल कहबे करबू, उठत ना तो तोहर घर से ही उठाए लइ जाई, अब कैसे लइ जाई इन्हें उठाई के? अरे लिहे जाओ, का घरा निहारत हो? अरे तोहरे अपने लड़िकवे घर तो तुहू रहबू, तुही तो सिखाए हो। आवा लेन कुल एक एक ठो नवा नवा हमार गिलास चोराए ले जइहे, चम्मच चोराए ले जइहे, कटोरी गायब होइ जाई। बताओ, तब की तीन कटोरी, चार गिलास और दुइ ठो चम्मच गायब भय रहा। तू न लइ गई तब के लइ गई? झोरा में भर लिहा, चुप्पे से लइके चली जइहे। अरे ऐसे तू सठाए ना आई जाबू, ना हम दलिद्दर होइ जाब। जाओ, रजाई जाओ, गिलास चम्मच चोराई के तू। देखो भौजी, तू दियो या ना दियो, लेकिन अब तोहार ढेर हुअत बा। हमरे लड़के चोर नाई है जौन तू सोचत हो। अरे माई दिहे रही उठाई के तब लइके चली गए रहन। अरे तोहार माई हमार तो घरे नाश करत ही, और के करत बा? अरे तू धरे रहो, मर जाबू कुल लइके ना आई जाबू। जाओ तू धई लेव अपन सहेज लेव, जग भड़की में धई लेव अपने, चलत है हम। अरे बहिनी, जब हम कहे है बेटवा के बिहान तुहे झुमकी दियब तो दियब। देखत है ललकी, बताओ, अपने कमरा में हम तकिया के नीचे लुकवाए के धरे रहन, तब टोट टोट भतार काटे पहुँच गई। अरे मूसे के बिल में धई दो लुकवाई के, वहूँ से निकाल लई है ये।